दीदी, त तो दहियो जमाए रहे। खाइ ले, खाइ ले रे बाऊ, का दही जमाए रहन? उहे दुधवा उबाल के ओहिम जोरन छोड़ दिहन है। हे, हे दुमना, अरे जब हमरे लोग छोट छोट रहन त अम्मा केतना बढ़िया दही जमावत रही नहीं, खूब लाल के धिकवाए गगरी मा, ओकरे बाद मा ओका जोरन ओरन डारे मा है, लाल लाल दहिया रहे नहीं, धिकवत रही कंडा भूसी डारी के। भात तोरे के दीदी, त तो और ललचवाए देबे, ललचवाव ना अम्मा का दहिया। हे दीदी, एक ठो बात कही तोसे। अरे कवन बात हो, कहो। हे दीदी, अरे ई अपने गाँव में एक ठो खूब सुंदर बिटिया आए बा। तो का करबे सुंदर बिटिया आए बा? हे दीदी, सुनित हई कि भीमड़ के साली हुए। तो देखे का? हाँ दीदी, देखेन है, बहुत सुंदर लागत ही। कहो तहार गोड़ पकड़ के भेंट ली, रोई ली, बिहवा कराइ दे दीदी, बड़ी नीक लागत ही। दूरवे से अभी देखे है, बोले बतुआए ना है, बड़ी नीक लाग हमें। और सुनित है भीमड़ के मेहरारू से तू सखियो जोराए हो, बतियो बन जाई बढ़िया। बियाहे का चस्का लाग है, बहिन से सोरस लगावत हैं। तब केसे सोरस लगाए जात है? दीदी जीजा से तो लगाए जात है। अरे तो पहिले खनवा परस के लाए बाटी, खाए तो ले, बड़े दिन बाद कहूँ दीदी के हाथ के खाना पावे जात है। दीदी, तोर खनवा देख के तो लालिच लगता है, बकिर तो पहिले हाँ हाँ भर दे तब खाब। अरे पहिले त खा, देखत है उर्दे का दाल बनाए बाटी, तोका नीक लागत है। लागत है दाल मखाना हुए। बस बस, जानी गए, उहे कुल तो बनावे चक्कर मा रहेन, तो उर्दा ढेर मिलाए दिहन लागत है। और देख आलू का मसालेदार सब्जी बनाए है, और तनिका ई मरचवा ज्यादा डार दिहन कि जने रंगा देखे में लाल लाल रहे, फ्लेवर आई जाए। डेकोरेशन बढ़िया कइ दिहे है सब्जिया के कि देखे में सुंदर लागे। अरे हमार दीदी, हमरे खाना वाना कुछ नहीं सूझत है, पहिले तो हाँ हाँ भर दे ना दीदी। देख दीदी, तोसे हम गोरहरो बाटी, जुरते लड़किया हमा पसंद कैली। काहे? हमरे तोहरे रंग मा खाली 9-10 के फर्क है, यह साइत हम फेयर एंड लवली लगाइत है। दीदी त बहुत ऊ बाटे, हाँ हाँ नाई भरत है। इतना तो अब जीजा से कह दी, जुरते मान जाता। हम यह नाते जल्दी आन ही ना दीदी कि लड़किया सुंदर ही, और कहूँ जो चली ग नाते बाते में और कहूँ तो कोनो धनी धाकड़ लड़का पसंद कैली, ओकरे बाद में बियाह गौन तय हो जाई। अरे तो पहिले दूमब कम करो, बड़ी टेढ़ बिटिया बा, जुरते कह दी कि दूमत वैसे नाई करब। अच्छा ई बता दीदी, 15 बीघा खेत है, बाग बगीचा है, घर दुआर है, खाली महतारी बाप हमरे हैं, अब आ जाई तो कितना सुख करी बताई, और तबियत खराब हुई तो हम खनो बना के खवाई दियब। इतना सुख तो तहार जीजा हमें नाई दिहिन। नाई तो हम तो दियब। बहुत हंसावत है रे दुमना आज तैं। अरे दीदी, हंस वंस ना, हम तो हमार मना कहत है एक दिन जाई भेटाई, बातचीत करी ओसे, काहे से कि तैं और हमें डरवावत है खाली। अब बाऊ, हमें तो लागत है कि वही धना पर चाहे बियहवा कैले कि 15 बीघा खेत है, बाग बगीचा है, खाली महतारी बाप भर बाटे, थोरे काम परी हमें। इहे कुल सोचे तो चाहे कैले तोसे, नाई तो हमें तो लागत है कि तै दूमत उमत बाटे। हम नाई समझी दीदी कि काहे इतना दूमित है। या भैया, तो हमार भाई हुआ सूर्या, चाहे एक आँखी काना होते तो नीक लगते। जाने, भगवान तोका जियाइन जगाइन हुआ बहुत, चार चार भाई हमार मरा रहे, हमरे सामने का बात हुआ है। केहू नाई बचत रहा, तो ही गउँवे के दुई चार मनई अम्मा से कहिन कि नीक बेकार नाव रख दियो, तब जी जागी जाई लड़िकवा। और दुई बहिन हमसे पहिले मरी रही, ओकरे बाद जब हम पैदा भएन है तो दुई बहिन हमरे बाद मरी हैं। यही नाते हमार नाव जुगुर छल्ला धरा गे तोर दुम्मन। नजर न लागे दीदी, घरा बहुत बढ़िया बनवाए छोट मोट। हमें तो बहुत पसंद आवत है, सोचित है 1 बीघा टारी कैसे हमहू बनवाए लेबे। मारे बस मरी जाबो, खेत ओतना टारे जायो, खेत बेची हैं। अरे हम सोचित है ऐसे घरा अगर दीदी बनवा ले तो के जाने लड़की हमें पसंद कैले घरा के लालची। नहीं तो कमाए धमाए के रुपया इकट्ठा के आपन बनवायो चनवायो। हैं, लड़की पटावे करती ताजमहल बनवाइबो। ये ढेर लड़की वड़की के चक्कर में ना पड़ो, और नहीं तो कहूँ बहरिया रहत हो ना, और कोनो लड़की से अगर जो कुछ कहे वहे कोशिश करियो कि मैं तुमसे प्यार करता हूँ, बस पकड़ के लतियाई दी। एक्कै बिटिया रहन महतारी बापे का, लेकिन लफ मैरिज कब्बो नाई किहन, जहाँ करिन तहाँ गयन, चला हाँ लफ मैरिज करे। हे दीदी, त तो हमें हद से ज्यादा बोलत है। इस लगोइबे तो तोरे नाव के घर अब जल्दी अइबे नाई करब। इतना हम थूका खाली अजमावे करती कहत रहन रे। ते का जानत है कि मने हम तोका कम मोहाइत है? अरे हम तो ये सब बात बात में अपने सखी का फोरी के पलझाइबी कि जुरतिन तैयार होई चाहिए, ये समय तोर बियाह ना होई गे तो कहे का। दुम्मन संग, का नमवा है दीदी लड़किया के? जात रहा मुटुरा का है, मुटुरा, मुटुरा हमरे सखी का नाव है, वह लड़किया का नाव है, रुक जा, रुक जा, भुलान है। अरे उहो, गोर्रा, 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 दुम्मन संग गोर्रा। दीदी, नमवा तो नाई नीक है। ना कर, ना कर। काहे? तो अपने तो कहत है। लागत है हद से ज्यादा गोरहरी बा ना दीदी, यही नाते बपवा महतरिया गोर्रा नाव धराए होइहैं नहीं। अरे हम तो देखन वही दिना कहन, ई तो पूरा जैसे जान परत है अंग्रेजिन। ये दुम्मनवा जानत है, अरे कमेंट आ रहा कि जैसे जुगुर छल्ला दीदी है वैसे उनके भाई भी। वीडियो में चार चांद लगा दिए हैं दुम्मन। जानित है दीदी, तोका सब जने बहुत मानत हैं। हाँ तो है। बाकी तो एक बात है दुम्मनवा। कौन बात दीदी? बाऊ डर इहे दाबे है कि बड़ी झगड़ालू देखात ही, देखात का ही है ये ही। अरे दीदी, कुछ नहीं झगड़ा वगड़ा करी, जब जानी जाई कि हमार सग्गा ननदी बनाए वाली ही, तब का ऊ झगड़ा करी? तैं खाली बस आन्हर होई गए है ओकरे प्यार में। एक दिन मिलब चाहे जौन हुए, दुई लात मरबे करी तोका सही लिया। उहे कुल तोरे लिखा, हम तो सोचित दुई लात मारे बस तोर देहिया हिलबवा बंद होइ जाए। अच्छा तै बताओ दीदी, हमार ज्यादा दूमे का आदत कब से परा है? अरे कब से परा है, त पैदा भए रहे तब तोर हाथ गोड़ हरदम हिला करत रहा। बाकिर तो बाऊ अम्मा बप्पा सभे बहुत खुश रहे बाबू तोरे भए रहे। इहे सभे कहे कि होई घिउ के लड्डू टेढ़ौ मेढ़। कम से कम आज हमरे ठू भाई बा, बियाह गौन होइ जाई, मेहरारू आ जाई, कम से कम महतारी बाप के बनाई खियाई तो। देख हमरो बियाह गौन कई दिहिन। अम्मा का देखी का हमरे बहुत दया लागत है। बाकिर तो तू मनवा सोचत रहन कोनो अच्छी लड़की नसीब मा रहती अम्मा के। अब बताओ, वोसे तो हमरे बड़ा डर लागत है, जौने का ते चाहे वाहे कोशिश करत है भुर्रवा का। दीदी, भुर्रा की गोर्रा? अरे उहे चाहे भुर्रा कहो चाहे गोर्रा। अच्छा तो झट से खा, अब निमकी के स्कूले से आवे का टाइम होइ जात है, ओकरे में बाझे के परी। ठीक है दीदी, हमें खात टाइम नाहीं लगत, 2 मिनट में खाई ली था हम।